जो। अरे मोरे भाई। तोरे पति का नाम बा? चटई राम प्रसाद। चटई राम प्रसाद? हाँ। का खाबू तू? लाठी खा, पैना खाबू का? हाँ। जल्दी जा यार, बड़ा लेट होत बाटे। अरे यार, इनको कहाँ जाते? अरे यार, जाते बैंके में। बैंके में? अरे यार, तू पगला ही है। बैंके में, बैंके में। बैंके में? हाँ। हाँ, हमार गड़िया ही पुछवा ले, फिर अरे चला जाए। यार, जाना था, सवेरे आज सोई के उठा ना, हाँ। सरकार बहुत बढ़िया नियम निकाले बा। का? 2000 के नोट बंद। अच्छा, आप गड़िया पुछवा ले, गड़िया से चला जाए। अरे सर, गाड़ी से ना जा, पैदल जा, बहुत जल्दी पहुँचब। अच्छा। कौन मार दूर बाटे। अच्छा, हाँ। पैदल जाबा? हाँ। एक ही हम बात बताई? हाँ। 2000 नोट बंद कर दे हैं। बंद कर दे ना, हमारे काकी सवेरे सवेरे उठी ना, हाँ। हम मुँह धोवत रहे हम। हाँ। यार, ये पैसा हमार जाता जमा कर देते बैंक में। हाँ। हाँ, हम कहा द जाए जमा कर दी और हमके 500 रुपया कमीशन मिला बाटे। हाँ। हाँ, हम जाते एक बार जमा करे। देखी। अरे यार, देख ला, असली पैसा है सब। हाँ यार, असली तो है ही। हम एक सोचत का है? का सोचत है? अगर एकर डबल करा जाता? अरे हाँ यार। अरे सरऊ, तो मजा आई जाए। डबल करा जाए। हाँ। जानत है, तोहरे खिया तो बंद न होए नोट। हाँ, हाँ। पूरा दुनिया में बंद बा है। पूरा दुनिया में बंद बा। तो हम सोचत है, हाँ, कि चला जाए गाँव में टहर के एकर डबल करा जाए। अरे यार, डबल करबा कैसे, ई तो बतउबा तब तो समझब हम। हाँ, तो वही बतावत है, पहले सुनबा त। हाँ। देखा, 2000 के नोट ले चला जाए। हाँ। और 500 के नोट छुट्टा कराया जाए, मजे के रहे हमारे सब पास। हाँ। तो और पैसा अगर घरे रखे हुए 500-500 के, हाँ, ओके लेके आया ना। हाँ। और फिर ओकर बाद चला जाए गाँव में, हाँ, जितनी मेहररुअन होई, उन्हें से आधा कमीशन पे पैसा लिहा जाए। हाँ। जानत है, गाँव में चला जाए, हाँ। पैसा सबसे 2-2 हजार ले लिया जाए। हाँ, हाँ। और उनके सबके 2 दिना बाद कह दिया जाए, उनके खाता में आ जाए पैसा। अच्छा। उनका खाता अकाउंट लिख लिया जाए और, हाँ, उनका पैसा 2 दिना बाद आ जाए खाता में। सरकार के माध्यम से खाता में पहुँच जाए। ऐसे बतावा जाए। अच्छा। और पैसा जब वो सब दे देही, हम सब लाइक फुर्र हो जावा जाए। अरे, मजा आ जाए, करोड़पति हो जाए। जल्दी से कपड़ा पहन के आओ, हम भी बैठा है। और पैसा दे दी जाए ना, ना तू ले ले बताओ। अरे यार, विश्वास नहीं बा तोहरे ऊपर, हमारे ऊपर? विश्वास तो ना यार। ऐसा बतावत है, ला, हला, ले जा, जा। हला भाई, लेके जा, तोहके भरोसा है, पैसा नहीं तो जा। अरे यार, ये रखे, रखे, रखे। नहीं, जा, अब जा, अरे जा, यार, जा। रखा, हम आज कपड़ा तुरंत पहले, तुरंत हो गया। अच्छा, जा, जा, लेके जा। अच्छा, ले जाते ना? हाँ, जा, जल्दी तू ही खड़ा रहे। हम ही खड़ा हैं। अरे हम यार। पोछत हैं, चल, ठीक है। हाँ, पोछत रहो। अरे यार, बड़ा देर हुई, अबे तक अरविंदवा आई नहीं। आ उतर तो मस्त एकदम, का कहतीन, बढ़िया पैसा आए, नोटम नोट एकदम। कुल मेहररुअन के पैसा लूटब और बढ़िया जाब, बढ़िया एखनी मोबाइल लेबै, बाइक लेबै, टहरब एकदम मस्त से। पर यार, अबे तक ई लेट करत, अबे तक नहीं आई। हाँ? कब आए, हमरे समझ ही नहीं आवत है। चला यार, यार, लेके आई गए ना पोरो तो जल्दी। अब वहीं का इतना देरिया का करत रहा यार तू? अरे यार, बाबू रोक ले रहे ना, भैंसी कबाड़ डाले लगा कितना लिया, दिखाओ रच्चे। पैसा जितना दे रही काकी वही बाटे। इतने में का होई पाए? पहले चलबा त गाँव में टहरबा तब तो काम बने हो। अच्छा चल, चल। अब उधर कहाँ एक ही चलबा की? चला यार, बहुत घाम बा है, इतने घामे में दिमाग खराब हो जाता है। पैसा कमाई बा तो घाम छा जिन देखा। हाँ, सही कहते हैं। चला, चला, चला। चला यार, निपोरत है, बहुत देर हो गया, हमार घामो लगत है, एको करह मिले नहीं। देर तो होई गो, का करबा का? पहले अच्छा पैसा कमाई बाटे तो भाई सोता उता नहीं बाटे। घाम छाए कुछ नहीं दिखेगा। अब हमहिन बतावा, अब हमहिन के तू वापस करत है। बतावा हमहिन ना। हाँ भाई, जल्दी चलो बस। जल्दी अच्छे से उतार ले, छावा बाहर अच्छे से उतार ले यार। घाम सरवा पहले मेहरारुअन के होता, मेहरारू तो बहुत पैसा रखे रहती। मेहरारू बहुत पैसा रखे। अगली ताई जब का कहती 500 के और ओथा 1000 के नोट बंद भा रहन पुरनकी, हाँ, हाँ। तो दिखत रहा मेहरारुअन ओथा में चौरे में घिचोर के रखे रही। का कहती, ओथा मेटी में, हाँ, हाँ। तकिया में डाली रही। वही तो, और बहुत सारे हैं ना, ऐसे ना ऊपर ही रखे रहते। ऊपर ही रखे रहे। जब ओथा हुआ तब मिला है। हाँ। तब ऐसे, यहाँ तो यहाँ हम सब अगर बन के चलब बैंक वाले, और तो हम पैसा जल्दी जल्दी निकाल के और हमारे लोग के डबल दिमाग लगावे पड़े। हाँ, चला, चला, भाई, चला। जल्दी से पहुँचे बा। पैसा दे तू। कैसन पैसा? पैसन कैसन होत ह? नोट होत ह, कैसे होत ह पैसा? क्यों रे? दिन भर दारू पी के इहाँ पैसा आइए मांगे। हाँ? पैसा काम बा तो नैहरे जावे। और कहाँ गए रह तू भाई, का होत है? दे दे तू पैसवा। ना देबे ना। काम बा जरूरी। ना देबे, हम बता दे पहिलन। जाई बा तोरे नैहरे। हाँ। वहीं से गेहूं चाउर ले आई बा। तोहे पैसा नहीं बा का? पैसा होती तो चला ना जाती। इतना घर बनवाए, पैसा करे बिन नहीं बा। हाँ, पैसा घरवा बना लिया, इधर खत्म होइ गया। देबू जाब गेहूं चाउर लिया था, बाबू इतना हरामी है। कमाती का? कमात ना आइयो, कमात हमारे ढेर तुही के ने। जा ना दे, जा, जा, पहले जा। अरे, करी माई के हल्दी देबे कि नहीं हल्दी से पैसा? माई जी कहा, हम देबो ना, पहले बता देते, जा, हटे। का खाबू तू? लाठी खा, पैना खा, बाऊ का खा? पैना खा तू? हाँ। अच्छा, 10 रुपया दे दे। एको ना दे। ना देबे ना? नहीं, तू जा पहले, हमार मोर्जी खराब पहले कर, हमार बालू गोलियात, दिन भर दारू पीबा, आज पैसा रुपया मांगे, जाबा वही दारू पिए। हाँ, जा। जा, थई मूड खराब कई के रख दिए। अरे मोरे भाई, मारे भागत हो। घर बनत है, ये पैसा यहाँ देखा, मजे के रखे हुए। हाँ। चल देखा जाए पहले। रखी तो होबे करी। हाँ। चला आगे। माता जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम माता जी। दिखात है। भौजी दिखात हो भाई। भौजी है, माता जी नहीं, भौजी। भौजी प्रणाम। भौजी, हाँ, ठीक है। हम लोग नोट बदलो योजना के तरह से आए हैं। सरकार ने नोट बंद कर दिया है, इसीलिए हम लोग आए हैं नोट लेने। कै हजार के नोट बंद करे हैं? 2000 के। अच्छा। तोहे नहीं मालूम बा का? हमें तो 2000 के मजे का है। हाँ, तो आवत हो, रखे हो, निकाल के ले आओ दा। निकाल के ले आए। पहले सुन ले, पूरा स्कीमिया सुन ले, फिर ओकरे बाद बताओ हो। हाँ, पूरा स्कीम ऐसे बा, तू एक दिन पैसा दे देबू। हाँ। हाँ, 2 दिन के बाद तोहार पैसा डबल हो, वो 500-500 वाला तुम्हें पैसा मिले। कि नहीं ब्रो? हाँ, 2000 के नोटवा जौन तोहार रहे ना, ओके बैंकवा में हम सब जमा कर ले। जमा कर ले। हाँ, और तोहार का कहतीन, ओ आधार कार्ड और पासबुक के नंबर, और पैन कार्ड रहे। पैन कार्ड नंबर, और तोहार अंगूठा या तो साइन होए तो और ओके लगावे पड़ी। और अच्छा। पहले साल जब सरकार बंद करे रहन, बहुत टिटिम्मा वगैरह कि करे, कितना लड़किया मनई भूखा मर गए रहन। कितना मर गए रहन। हाँ, झगड़ा लड़ाई सब हो चुका रहा। मारपीट हो गया रहन। हाँ, तो मारपीट होते हैं। बुढ़वा कितना टपक गए रहन, तेरही ना हो पावत रहन। तेरही ना हो पावत रहन। हाँ। और तो बियाहो ना हो पावत रहन। कितना लड़किया बेचारे रोडे पे टहरत रहन बिना शादी। हाँ। कितना रड़ुआ ही मर गए। हाँ। और यही बारे हम सबे सरकार के मांग करा कि नवा योजना निकाला, ताकि यहाँ साल मनई के नोटबंदी में दिक्कत न हो पावे। हाँ। नोटबंद योजना के तरफ से हम लोग सब आदमी पैसा लेब, जमा कर अपने खाता में। 2 दिन बाद पैसा डबल हो जात बाटे और 500-500 के नोटो मिल जात बाटे और 2000 रुपया सरकार खाता में चला जात बाटे। हाँ। जा, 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 पैसा लेके आओ जल्दी से। अच्छा, घपला ना हो ना? अरे, नहीं, घपला नहीं, कुछ ना हो। 1% ना घपला हो, लेके आओ। पूरा दस्तखत होत बाटे, घपला बात करते हैं। ज्यादा हियाँ दिखा, बक करबा, शक हो जाए तो पकड़ाई जब जा। हाँ, हाँ, सही बात। जल्दी से लेके दस्तखत दो। हाँ। ला, दिखा, 4000 बा। ज्यादा बा का? छह नोट बा, छह नोट। छह नोट। अच्छा, छह नोट। छह नोट। छह नोट बा। छह नोट, ला छह नोट पकड़ा। का नमवा बा है? शर्मिला देवी। ता पे भाभी, भाभी, शर्मिला भाभी। अच्छा, हाँ। नहीं, नहीं, आपन नाम बताओ। शर्मिला भाभी तो हमार सबके लगू। अच्छा, शर्मिला देवी। देवी? हाँ। देवी नाम। देवी। शर्मिला देवी। कई नोट रहन? छह नोट रहन। छह नोट। हाँ। छह नोट 2000 का। पति के नाम का बाटे? पति के नाम? तोरे पति का नाम बा? चटई राम प्रसाद। चटई राम प्रसाद? हाँ। चटई राम प्रसाद। का करत हिन? नाई भाई, जात हिन घूमे रहतिन, दारू वारू पिए रहते भाई, आज हम पैसटिया मांगे रहे। का करबू, अब आजकल इहे चलता जमाना खराब बाटे ने यार। हाँ। बचा के रखे रहो पैसा, सही करू। और गाँव में इधर कौनो मनई उनई है? मनई तो हबई है। हाँ। ला, अपन साइन कइ दे, साइन कइ दे। साइन कइ दे। शर्मिला भाभी नाम बतवे, शर्माते ही। हाँ। तो शर्मिला भाभी और केहू गौना में बा है? हाँ, हैं, बहुत जने हैं गाँव में। हमार नवा नवा घर ढला बा है, हया जा में, हया गौना में, हमार जेठान हैं का, उनका नाम बा पूजा, जा वहीं मिल रहा है, सीधे रस्तवा बा है। उनहु ज्यादा पैसा वैसा रखे हैं? हाँ, ज्यादा रखे हैं, 2000 ज्यादा रखे हैं। महाजन हैं का? हाँ, महाजन हैं। का नाम बताई ना? पूजा। पूजा देवी। ओके, ठीक बा, शर्मिला भाभी, हम सब तब चलत हई। हम सबे बहुत पैसा रखे हैं, सरकार की तरफ से पूरा जमा होत बाटे। नवा नवा स्कीम निकला तो हम सबे यही खोजित है। और कब मिले हो पैसवा? 2 दिन बाद तोहार पैसा तोहरे बैंकवा में आ जाई। अपने आप आ जाई। ठीक बा, ठीक बा। चलो। चलत हई हम सब। हाँ, चलो। चलो भैया, ठीक।